दोस्तों नमस्कार। देखिए, आज हम आए हैं जौनपुर जिले के बड़ेरी गांव में, जो कि मछली शहर के पास पड़ता है। यहाँ इस गांव में हम आए हैं, एक बुजुर्ग हैं, वरिष्ठ हैं, बहुत सम्मानित व्यक्ति हैं, कहें तो कलाकार हैं, और इनका नाम है श्री वंशधारी मौर्य जी, जिनको लोग छोटा बाबू कह के बुलाते हैं, क्योंकि यह उस ज़माने से हैं जब मोबाइल नहीं हुआ करता था और गायक कलाकार भी वही जैसे हैदर अली थे, पुराने जो बड़े बड़े कलाकार थे, उस ज़माने से हैं और बहुत से लोगों के साथ काम किया है। इतना ही नहीं, इन्होंने अपने नीचे बहुत से लोगों को जो है निकाल दिया सिखा करके। कोई संगीतकार बन गया, कोई लेखक बन गया, कोई बिरहा गा रहा है, बहुत से मतलब क्षेत्रों में आज भी हैं। लेकिन यह जो है अपने यहाँ रहते हैं और बातचीत करते हैं। तो आपका हमारे चैनल बहुत बहुत स्वागत है। तो सबसे पहले आप ई बतावें, नाम जैसे आपके लोग कहत हैं छोटा बाबू के बुलावत, ई नाम आपके पड़ा कैसे? ई हमार बाबू रहेन जब, हाँ, तो उन्हें बाबू कहे लड़के, और हमें छोटा बाबू। बस तब से छोटा बाबू बन गए। अच्छा, मतलब गाँव वाले बाबू कहें? बच्चे हमारे। अच्छा, अच्छा, बच्चे मतलब उनको इनके बाबू को उन्होंने बच्चे बाबू कहें। हाँ। तब इन्हें छोटा बाबू कहा हम जाता। छोटा बाबू। इनका, अच्छा, लड़का है छोटा बाबू कहा जाता। अच्छा, अच्छा, मतलब ऐसे से नाम पड़ गया। आजा के बाबू तो आप छोटा बाबू। कितना पढ़ाई लिखाई किए हैं? चार तक। चार तक वही जमाने में तो पास। भैया कहत हैं वही जमाने में लोग पढ़ लेत रहेन, चार तक, दुई तक लोग मास्टर हो जात रहेन। चार तो पास। अगर आप नौकरी करे चाहो तो शायद आप नौकरी मिलतई, काहे कि हमरे गाँव में बहुत लोग हैं, देखिए भैया, चार तक आप पता करा, चार तक, पाँच तक, छः तक पढ़ेन, सरकारी मास्टर होइ गए, कुछ नौकरी मिल गए। आप काहे ना करे चाहे, ना ध्यान पर? आवा ही आए। ध्यान नहीं है। अच्छा, अच्छा, ये आप जात है तो आप बाप आए हो। गावत हैं, कब से आप गावत हैं? हम मजे पहले से यहाँ वहाँ गावत रहे, यहाँ वहाँ गाई है। अच्छा, अच्छा। और अब तो ना चलत। ये हारमोनियम बजावे जैसे आप बढ़िया बजावत हैं, तो ये कब सीखेन आप? मजे काफी समय होइ गया। अच्छा, अच्छा। यूं बदे कौनो गुरु ना किए रहे। अच्छा, मतलब खुद ही आप सीखेन धीरे धीरे? हाँ, धीरे धीरे, धीरे धीरे बजाओ, बजाओ। लगभग कितना साल पहले आप सीखेन? कितना समय होइ गयो है? 20 साल। 20 साल। आपकी उम्र लगभग इस समय कितना होए? 80 के लगभग। 80 के लगभग। तो दोस्तों, बता दें कि वह उस ज़माने पे हैं, 80 साल की अवस्था बहुत होती है। आप देख रहे हैं एकदम फिट हैं, क्योंकि कहते हैं जो कलाकार होता है वो वास्तव में फिट ही रहता है, क्योंकि वह सादगी भरा होता है और बहुत ही सादगी भरा है और इनके अंदर कोई कमी नहीं है, बहुत ही उज्ज्वल विचार के हैं। तो जो है बड़ेरी में मकान पड़ता। अच्छा, ये आप बहुत लोग के साथे गाना गाए होइहीं या बहुत लोग साथे हारमोनियम बजाए होइहीं? हाँ, यहाँ वहाँ बजाए जरूर है। अच्छा, अच्छा। तो रामायण वामायण भी आप कह लेते हैं ना? अब ना चलत। अच्छा, अब ना चल पाते। देखिए, क्या है दोस्तों, का अवस्था हो गई है, पहले कर लेते थे, अब नहीं कर पाते हैं। तो दर्शकों, आपको बता दें कि अगर उस ज़माने में चैनल बनता रहा होता, इनका एक चैनल रहा होता, तो आज वो बहुत फेमस होते। लेकिन तो कौनो चैनल बनाए हैं ना आप? नहीं। अच्छा, चैनल नहीं बना है। अच्छा, कौनो गाना आप सुनावे, जैसे कि अपने युग में, आजकल तो देखत हैं कि कुल फिल्मी गाना चल चुका, भोजपुरी तमाम गाना आवत बा, तो बहुत लोग पसंद कम करते हैं। कौनो गाना आप सुनावे, जवन कि आप जब शुरुआती दौर में वो गाना चलत रहा हो, या आपके जो बहुत अच्छा लगत हो गाना। हाँ, कौनो गाना दो लाइन सुना दी हमारे दर्शक लोग के। कोई भी। हाँ, कौनो सुनाई दे। ना, एक लोकगीत थोड़ा सा सुना दे। हाँ, लोकगीत सुनाई दे। हाँ, कितना बताई सुख ससुरे क गोरी रे, ससुरे क गोरी रे, सैया मोर चाँद हउए, हम हई चकोरी वाह भाई वाह। रे, केतना बताई सुख। ससुरु हमार जैसे बदरा क पानी, जेठियो जेठानी ससुरु हमार जैसे बदरा क पानी, फूल ऐसे जेठी औरो हमरा जेठानी, सासू जी के थतिया के, सासू जी के थतिया के हम हई तिजोरी। वाह भाई, वाह, वाह। रे, हम हई तिजोरी रे, सैया मोर चाँद हउए, हम हई चकोरी रे। केतना बताई सुख ससुरे क गोरी रे, सैया मोर चाँद।